जाइत बाटे हम कॉलेज कइहाँ, उठ जा। ए अम्मा। का बा बिट्टी, चल दिहू कॉलेज कइहाँ? आय, चल दिहू? अरे अम्मा, देखा बाबा, 9 बज गवा बाटे, चली जाए कॉलेज कइहाँ, पढ़ाई लिखाई कितना जरूरी बाटे, जान लियो। हाँ, चली जाए थे अम्मा, आय। खाना वाना हम दो रोटी बनाए थे तोरे खरती, आलू पराठा बाटे, खाई लिहो अचारे से नी, ठीक है? अच्छा ठीक है बिट्टी, खाई लेबै। का बताई बिट्टी, बड़ा हमका ना अब टेंशन होत बाटी। अब हमरे लड़के कौनो हइये नहीं बाटे, एक का एक बिटिया ही, अतना खेत खुरिया, अतना घर दुआर, अतना रुपया पैसा का करा जाई? आय, ए बिट्टी, आय, कौनो देखी तो तोरे खरती लड़का वड़का, आय, कहूँ देख ली, आय, शादी ब्याह करवाए दी, पंडित जी दुई ठो फोटो दे के गए, देख लेती बच्ची। आय, ई का अम्मा कहत बाटी, हमरे खरती लड़का, हमार शादी करइहैं? शादी वादी के चक्कर में अभी हम नहीं पड़ा चाहित है। हाँ, अभी तो हम पढ़ाई लिखाई करबे और का बोलत है, जिंदगी में ये एंजॉय करबे, एंजॉय। अतना हमरे रुपया पैसा बाटे, काहे का शादी ब्याह कइले इतना जल्दी? ए बिट्टी, का सोचे लागी बच्ची तू, का सोचे लागी? बोल बच्ची, फोटकिया तू का दिखाई दी, पंडित जी दे के गए रहे, आय, देख ले होती, पसंद कर लेती फोने पे यहाँ, आय, बताओ। हे अम्मा, देखो अभी है ना, हमार कॉलेज के टाइम हुआ थी, हम जाए थे पढ़ाई। हाँ, अइबे तो दिखाई दियो, ठीक है? का बताई, हमार बिट्टी तनको सुनते रहे बाटी, शादी वादी के नाव ले लियो ना, जुटते मुंह उधर डोलाए के चली जाती पढ़े लिखे। हाँ, अब बताओ, हम तो यह सोचित है, नीक हमका दामाद मिल जाए, अच्छा दामाद मिल जाए, संस्कारी दामाद मिल जाए, जो हमार कुल प्रॉपर्टी वार्टी संभाल ले जाए, पैसा कौड़ी हमरे कोनो कमी नहीं बाटे। हाँ, एक का एक बिटिया ही, आय, और खेत 25 बीघा खेत है, सब बटैया दिहा बाटे, का करी? अतना प्रॉपर्टी कुल देखावे, देखे के परत है अकेल हमका। जब हमार दामाद आए जाए, तो कुल संभाल ले जाए, हम तो यह कहित है, नीक दामाद मिले भगवान, नीक दामाद मिले, जो हमरे बिटिया का भी प्यार करे। हाँ, 3 घंटे बाद। काकी, हे काकी, तबियतवा ठीक है? आराम है काकी, तोहार तबियतवा? हाँ दुलहिन बोलो। अरे ठीक बाटे, का बताई अब तू का हम। काकी, सुनेन है अपने बिटिया के बियाहवा करबे हू, हैं? बड़ा रिश्ता उश्ता आवत है। अरे बहिनी, तुसे के बताई दिहिस कि अपने बिटिया के रिश्ता उश्ता करबे हम, शादी ब्याह करबे हम? आय, तू कहाँ जान पाई बहिनी? अरे काकी, मने बिटिया सयान ही, बियाह गौन करे लायक ही, तो मने पता ही नहीं चले, हैं? पूरे गाँव में तो चुरत है फलाने के बिटिया के बियाह ही रथी, हैं? अब हे काकी, कहू तो हमरे सलाह लियो, तो एक ठो रिश्ता बताई, हमरे नैहरवा के लंगिया हुआ है, बहुत बढ़िया तोरे बिटिया लायक, जितना तोरे घर दुआर धन दौलत है, प्रॉपर्टी है, हैं? वैसे वह बहुत अमीर है। हाँ, तोहरे बिटिया लायक जमत है, हैं? पढ़ाई लिखाई तोहर बिटिया करे ही, और लड़को पढ़े लिखे है। हाँ बहिनी, दुइ ठो फोटो आवत रहा हमरे लगे, दुइ ठो लड़का, हैं? पंडित जी हमका दिया रहे, बाकी तू कहत हियो तो तोहरे नैहरवा वालिया जो ना लड़का बतावत ही, वह देख लिया जाता है। अब जहाँ बहिनी सेटल हुए, जहाँ फिट हुए काम, वह शादी करे जाए के है। जहाँ संजोग लिखा है बहिनी, वह तो शादी हुए। अब जितना मर्जी कोशिश कर लियो, चाहे तोहरे नैहर देख लियो, चाहे हमरे नैहर देख लियो, चाहे पंडित जी दिहा वो देख लियो। अब जहाँ संजोग लिखा हुए, वही शादी हुए। हम रिश्ता बताई थे काकी, बहुत बढ़िया है। हाँ, हैं? एक बार का बोलत है, तोहर बिटिया हाँ कर दिया, कहा तो फोटो वोटो तोहरे बिटिया मोबाइल में भेजवाई दीत है, अपन देख सुन लिए है कि नहीं। अब एक दूसरे लड़की लड़का पसंद कर लिए, तो वह लगे बात बात कहीं आगे बढ़ाई तो है। हे काकी, हमरे ऊपर भरोसा हुए तो, हाँ? एक बार बिटिया तोहर हाँ कर ले, तो जान ले तोहर बिटिया के जिंदगी संवर जाई, हैं? और इतना धन दौलत तोरे हिया हुआ, हैं? मर्जी हिया बिटिया रहे, मर्जी अपने घरे दुआरे रही। उ तो सही बात है। हाँ, अब का बोलत है, धन दौलत तो हमरे बहुत बाटे, बस सियान दामाद मिल जाए, जो हमार कुल प्रॉपर्टी संभाल ले जाए, पढ़ा लिखा रहे, अनपढ़ गंवार नहीं चाहिए हमका। हाँ, अच्छा संस्कार रहे, पढ़ा लिखा रहे, हमार प्रॉपर्टी को संभाल ले जाए, हमरे बिटिया के संभाल ले जाए, बस यही चाहिए हमका तो। हाँ। अच्छा चलो ठीक है काकी, जब तुम्हार बिटिया आए तो फोटुआ भेजवा दे और पूछ लियो, एक बार हाँ कर देना, तो हम बात आगे बढ़ेबे। अच्छा हम चली थे। हाँ ठीक है, ठीक है बहिनी, ठीक है, फोटो का आई हमार बिटिया तो भेज दे मोबाइल में। हाँ। हाँ, हैं? का बताई बहिनी, हैं? बूढ़ा से झूठ बोलन है, हैं? बूढ़ा के बिटिया के जिंदगी तबाह करे का है। हाँ, ना घर के रह जाए, ना घाट के, हैं? एक बार बियाह हो जाए दियो, हैं? जैसे कहबे उ लड़का वैसे इशारा पर नाची। हाँ, हैं? और गरीब दुखिया है, ओका का करे खाए? ओका कोनो में बियाह हो जाए, खुश हो जाए, लड़की पाई जाए, हैं? हम तो यहाँ धन दौलत के मालकिन बन जाबे, हड़प लिया हड़प। हाँ, हैं? हम वही दखिनहा, हैं? भाई पटीदारी महके हुई, देख नहीं सकित है, आखिर इतना धन दौलत है, या कई टिटिया ही, हैं? बिटिया टिटिया का करे खाए? हाँ, हमें तो बेटवा है, हमार बेटवा ये घर के वारिस बने। हाँ। चलो बहिनी, का बताई, एक बार हमार बिटिया आई जाए, हाँ, हमारे बिटिया का दुइ ठो फोटो दिखाई दी, ओकरे बाद जोनिया बतावती है, वो दिखाई दी, कहूँ ना कहूँ संजोग जहाँ मिल जाए, हमरे बिटिया के शादी ब्याह कइ दी। हाँ, तब सही रहे। अम्मा रे, ओ अम्मा। अरे बिटिया, तू आइ गई बच्ची, आइ गई। आवा बिटिया, तोहरे रास्ता लखत रहन हम। हाँ, आ बिटिया, आओ। का बताई, हमार अम्मा तो हमरे सदिये पीछे पड़ी है। हमार शादी वादी करे कभी नाहीं मन कहा थी। अभी हम आजादी से जीवा, आजादी से नहीं। आय, हमरे कौन से कौनो चीज के कमी बाटे? रुपया, पैसा, धन, दौलत सब कुछ बाटे हमरे। हाँ, अभी सोचत रहन एंजॉय करबे, एंजॉय, लेकिन हमार महतारिया जो नहीं ना, हमरे पीछे पड़ गई है शादी ब्याह के। हाँ, कि शादी ब्याह करो, शादी ब्याह करो। है नहीं तो हमार तनको नहीं झेला, कहते शादी ब्याह कर नहीं? आय? पंडित जी दो ठो लड़की का फोटो का भेजी ना मोबाइलिया पे यहाँ। आ एक फोटो देखो, तोहरे पावा होई, तुम्हरे चाची भेजी है। आय? जो तुका रिश्ता अच्छा लागे, जो तू हाँ ही भर दियो। हाँ, जोर जबरदस्ती कौनो नहीं बाटे। हम तो यह चाहित हमार बिटिया कौनो मेर सेटल होई जाए, कौनो मेर शादी होई जाए हमरे बिटिया के। और हमका कुछ ना चाही बिट्टी, और कुछ ना चाही। ए अम्मा, का कहत बाटी तू, शादी ब्याह के पीछे कैसे पड़ गई है? ए अम्मा, अभी शादी हमका नहीं करे का है। लेकिन बिट्टी बतैबू, काहे न करबू शादी? का दिक्कत है, का परेशानी बाटे? समझ नहीं आवत हमका तो। आय, शादी करबू तो का बोलत है, तोहर पति आ गए हैं, मने हमार दामाद आ गए हैं, घर जमाई बन गई है, घर वर संभाल ली है। अगर ऐसा लड़का मिल जाए तो कौन गलती है अम्मा? का बताई, हमार अम्मा तो ना हमरे पीछे पड़ गई शादी ब्याह के। अब का कही, का कही, यह कही दी थे कि हमार बॉयफ्रेंड है, छुटकारा तो मिल जाई, शादी ब्याह तो ना करई है। ए अम्मा, बात ऐसा है ना, हम शादी बताई काहे नहीं करीत है? ए अम्मा, हमार ना एक ठो बॉयफ्रेंड है। का भई बिट्टी, तार बॉयफ्रेंड है? ई का कहत बाटियो? हमसे नहीं बतायू। अरे अम्मा, ई बताए वाला बात थोड़ी बाटे, ई तो महतारी बाप से छुपाए के करा जात ही। हाँ, अब बॉयफ्रेंड है तो बताए दे तू का, तब हम शादियाँ नहीं करीत है। हाँ, हमार मन नहीं कहा शादी वादी करे कहीं है, हमार बॉयफ्रेंड है। हे बिट्टी, अत्ती बड़ी बात तो हमसे छुपाई। ए बिट्टी, चल कौनो बात नहीं, अगर तू शादी करा जाती अपने बॉयफ्रेंड से, तो वही के लिया हमसे मिलाई दे। का करी, शादी ब्याह करे का है, कहूँ कह दीत है। अगर तोहरे नजर में यह लड़का नीक बाटे, आय, अच्छा संस्कारी बाटे, गुण सहूर सब बाटे, तो हमका कौनो दिक्कत वाली बात नहीं बाटे। ले आ, हमसे मिलाई दे, जहाँ तू शादी करबे हू, जहाँ तू खुश रहबे हू, वहीं हम शादी कराई देबे। हाँ, ये दादा, ये दादा, ई का हम बोल दिहन मुँह से नी, आय, बोल दिहन हमार कोनो बॉयफ्रेंड है, आय, हमार महतारी कहती के ले आओ। ए, अब का कही, अब का कही कि हमार तो कोनो बॉयफ्रेंड है ये ना बाटे, आय, कह का ले आई जाए के पकड़ के, आय? बोल बिट्टी, काहे नहीं बोलतू है? का मने मने में सोचे लागी है? जा लेके आओ अपने बॉयफ्रेंड के यहाँ और हमसे मिलाओ चल के, आय? जहाँ तू खुश रहबू, जहाँ तू शादी करा चाहती हो, हम वही कराई देबे। आखिरकार अपन बिटिया ब्याह है, आय? जहाँ मर्जी नीक सुख रहे, कराई दी था और का, हमका कौनो दिक्कत नहीं बाटे, हमार बिटिया बस खुश रहे और हमका कुछ ना चाहिए। जा जल्दी से नी, लेके आ अपने बॉयफ्रेंड के यहाँ। अरे बाप रे बाप, ई बोल के तब फंस गए बाटे। अब का करी, केका लेके आई, कौन हमार बॉयफ्रेंड बाटे? कोई है ये नहीं बाटे तो केका ले आई? जाए केहू देखित बाटे, आखिर का कौनो बॉयफ्रेंड हमार मिल जाए। जाए चेक करी तो। चलो, हमार बिटिया केहू से प्यार करत ही तो कौनो बात नहीं, प्यार करे कौनो गुनाह थोड़ी है। हैं? प्यार करत ही, अपने मन से शादी करा चाहत ही तो कौनो बात नहीं, अपने बिटिया के शादी हम कराई दीत है, जहाँ हमार बिटिया चाहे। आखिरकार हमार बिटिया खुश रहे चाही, बस हमका यह चाही। हाँ। चली भैया, अगवा कुड़वा जोन है ना, वह बीन लीत बाटे। लिफाफा गत्ता बड़ा कमाई है, समझ लियो। हाँ, ला बीन ली फटाफट तो। अरे वाह, बड़ा सुंदर मैडम आवत हिन। आई, ई के बाटे? बड़ा सुंदर बाटी, चश्मा उश्मा लगाए ही और टोपी ओपी लगाए ही। केका लेके जाए अपने साथे, केका लेके जाए अपने साथे? यही दिखाई पड़त हमका। आई, गरीबो बाटे, और एका देबे 100-200 रुपया और हमरे साथे चली। हाँ, हमार बॉयफ्रेंड के एक्टिंग करे खरती। हाँ, सही बाटे हमरे लिए तो बिल्कुल। ए मनई, तोर का नाम है? अरे वाह, ई तो हमरे लगे आए के हमसे पूछत ही का नाम है। हैं? लागत है बात बन गई ही, हमका पसंद करत ही। हाँ, लागत है भगवान हमार सुन लिहा है। हैं? आखिरकार जब कहत है ना, हैं, गरीबे के झोली में यहाँ भगवान छप्पर फाड़ के दिया है, हमरे झोली में यहाँ लागत है भगवान छप्पर फाड़ के दे दिया ही। हाँ, भगवान सुन लिहा हमार, thank you. अरे मनई, का सोचा लग गयो? का नाम है तोहार? हमार नाम है सूरज। अच्छा तो सुनो सूरज, अब पैसा कमेबे हो का? हैं? पैसा चाही? कितना पैसा देबो मैडम? अरे हम तुका ना 100-200 रुपया रोज के देबे, हमरे साथे चलो। हाँ, हमने एक्टिंग करे के, एक्टिंग। जाओ दादा, 100-200 में हम तोरे साथे एक्टिंग करे चलबे? ये 1000 रुपया रोज के कमाई तो है। का हो के हम? हैं? 1000 रुपया रोज कमाता है? हैं? अच्छा चलो कौनो बात नहीं, तुका हम 500 रुपया देबे। हैं? लेकिन कमवा बताओ, कमवा का करे का है? कौन चीज के एक्टिंग करे का है? हमार ना बॉयफ्रेंड बने वाला एक्टिंग करे का, बॉयफ्रेंड बने वाला। हैं? बोला मंजूर है? अरे अम्मा, एक्टिंग करे वाला कौन बात ही? हैं? एकदम रुपया पैसा भी ना लेबे, हमका मंजूर है, मंजूर। चलो, कहाँ एक्टिंग करे के बताओ? हैं? तोहार बॉयफ्रेंड बने के तो हम हमेशा चाहित है। हाँ, ये मैडम जी, अतना तो खूबसूरत ही हो, अतना स्मार्ट ही हो, चश्मा उश्मा टोपी ओपी लगाई हो, अतना अच्छा लागत ही हो। हैं? ये हमार पैसा का करे हम लेबे? हाँ, हैं? तुका हम अपन गर्लफ्रेंड बनाई लीत है। अच्छा, अच्छा, बस, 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 चुप रहो, ज्यादा ओवर एक्टिंग करे के जरूरत नहीं बाटे, समझो कि नहीं? बस ना, हमरे अम्मा के सामने तुका नाटक करे के नाटक कि तू हमार बॉयफ्रेंड है और गंदा बाटे हो, जानो, सबका तंग करे का है और हम तुका छोड़ देबे, समझो? अतने एक्टिंग करे के बस। अरे कौनो बात नहीं मैडम जी, जौन एक्टिंग करेबू वह एक्टिंग हम करके दिखाई देबे। शाहरुख खान वाला एक्टिंग, चाहे सलमान खान वाला एक्टिंग, चाहे अजय देवगन वाला एक्टिंग, हैं, सब कुछ हम जानित बाटे। अरे मुझे तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। मुझे तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। मेरी किश्ती डूबी जहाँ पानी कम था। वाह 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 वाह। यह देखो इनका कबाड़ इकट्ठा करत है और चले हमसे एक्टिंग करके दिखावे है। हे, हे मनई, ज्यादा ओवर एक्टिंग करे जरूरत नहीं बाटे हमरे सामने, समझो कि नहीं? बस जितना भर हम कही उतने भर करे का है, ज्यादा अपन दिमाग ना चलाओ, समझो? चल हमरे साथे चल। अरे फटीचर वाला कपड़ा जो पहने हो ना, ये का बदल के चले का है, बढ़िया अच्छा कपड़ा पहने का है। अच्छा ठीक है मैडम जी, ठीक है, चली तो तुम्हारे साथे। आय, लेकिन कपड़ा में कौन दिक्कत है? है, अच्छा पजामा पहिने हन, ऊपर बनाई पहिने हन। आपन पहिले बनाई देखा, चार छेद एम्मा बाटे, चार छेद। चलो, हम तुका कपड़ा बढ़िया बढ़िया दीत है, वह कपड़ा बढ़िया पहिन लिहो, ठीक है? चलो ठीक है मैडम जी, ठीक है, जौन तू कहबो कपड़ा पहिन लेबै। चलो मैडम जी, चलो, आज तो मजा आई एक्टिंग करे में यहाँ, कितना बढ़िया हमका किरदार मिला है। आय, का बोलत है? आय, तुम्हारे बॉयफ्रेंड बने वाला। चलो मैडम जी, चलो, चलो, हमार तो बड़ा मन कहत बाटे। चल मैडम जी, चल। पहिले एकदम फटीचा लागत रहा, अब देखो कितना स्मार्ट लागे लागे। अब जानी नहीं परत है तू कबाड़ इकट्ठा करे वाला हो, कबाड़ी वबाड़ी बाटे हो। हे मैडम जी, ई बात नहीं बाटे। देखो, भगवान सब जने ना आदमी कइहाँ एक बराबर बनाई के पठाए हैं, हियाँ आके ओके काम बदल जात है। अरे केहू बढ़िया ऑफिस में नौकरी करत है, एसी में बैठ के, और केहू घामे में यहाँ दिहाड़ी मजदूरी करत है, और कोई कबाड़ इकट्ठा करत है। सबके आपन आपन काम है, आपन आपन किरदार है, समझ लियो। हे मैडम जी, देखो, सब जने अपने काम से पहचाना जात है, लेकिन हम देखो कितना स्मार्ट लागित है। आओ, कौन एक्टिंग करे के हमका बता, कौन एक्टिंग करे के है? आओ, चुम्मा लिए के है, पप्पी लिए के है कि गले मिले के है, बताओ हमका। आ मैडम, आओ, कौन एक्टिंग करे के बताओ हमका। पप्पी ले ली, ई वाला करे के है? दूर हटा, दूर हटा हमसे, दूर हटा। अब एक झापड़ मारब दतवा, जो चिदुआरत हो ना, बहिरे निकल जाई। ए मैडम जी, काहे गुस्सा करती हो? तू ही तो कहियो रहा कि मने एक्टिंग करे के है बॉयफ्रेंड बने वाला। अब बॉयफ्रेंड बने वाला एक्टिंग करित है, तो का करे हमका पिछारती हो? काहे नहीं एक्टिंग करे देती हो? ई जौन एक्टिंग करे के है ना, इधर नहीं करे के है, हमरे अम्मा के सामने एक्टिंग करे के है, समझो कि नहीं? चलो, हमरे अम्मा के सामने एक्टिंग करे के बाटे, समझो? अच्छा ठीक है मैडम जी, ठीक है, चलो, कहाँ चले के बताओ, कहाँ एक्टिंग करे के बताओ, हम करे के तैयार है। हाँ, चलो बताइत बाटे, और ज्यादा हमसे चपके के जरूरत नहीं बाटे, दूरे दूर रहे के, दूरे दूर, समझो? जौन हमका आवत है चपक चपक के एक्टिंग करत हो, कबाड़ वाला हो, कबाड़े वाला रहबो तू। हाँ, कपड़ा नीक पहिन के ना तू मालिक ना बन जाबो, समझो? का यार मैडम जी, तू हमका वैसे नीचा दिखावा करतू है। भले कबाड़ बेचित है, ई नहीं कि हम बहुत गरीब बाटी। हाँ, कबाड़ में बहुत कमाई बाटे, समझियो, कबो सोना चांदी भी मिल जात है। हाँ। अच्छा, पहिले आपन शकल देख के आओ तो, हम कितना अमीर बाटी, तुका कुछ अंदाजा है कि नहीं? हमरे रुपया पैसा कितना बाटे? आय, और तुम का फटीचर के फटीचर हो? हाँ, कबाड़ बेचत हो, समझो? चलो हमरे साथे चलो, आय, हमरे साथे चलो, एक्टिंग करे के बाटे, एक्टिंग हमरे महतारी सामने, चलो। चलो मैडम जी, चलो। बड़ा देर होइ गवा, हमार बिटिया कहती आपन बॉयफ्रेंड लेके आइत बाटे हम, लेकिन अभी तक बॉयफ्रेंड लेके नहीं आए। कहाँ ले गया हमार बिटिया? बॉयफ्रेंड लेके नहीं आए। अतरा देर से रास्ता अगोरित बाटे ओका। अगोरत अगोरत हमार अखिए थक गए बाटी। कहाँ रह गया हमार बिटिया? अम्मा, अम्मा हो, आइ गए देखा। अरे हमार बिटिया, आइ गए हमार बच्ची, आइ गए। आवा बच्ची, कहाँ है तोहर बॉयफ्रेंड? तू तो कहत रहे बॉयफ्रेंड का लेके आइत बाटे। तोहर अतरा देर से रास्ता अगोरित बाटे। कहाँ है बॉयफ्रेंड जी तोहरे? लाओ तो हमरे सामने, हमार दामाद बाबू, हमार दामाद जी, कहाँ है? ए अम्मा, सबर करो, आवत है। आय, अब इतना अमीर बाटे, रोज के 1-2 लाख रुपया कमात है, तो अमीर खानदान के बाटे, समझियो? अमेरिका में रहत, अमेरिका में यहाँ। ए जी, तन भर आवत, हमरे अम्मा बुलावत हिन, आओ। आय, ई ही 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 का करत हो? आय, जानत नहीं हमरे अम्मा बैठी सामने? जा, गोड़ लगा, गोड़। प्रणाम अम्मा जी, प्रणाम। अरे खुश रहा, खुश रहा दामाद बाबू, खुश रहा। कितना अच्छा संस्कार बाटे हमरे दामाद बाबू के। आय, और का चाहिए हमरे दामाद बाबू के, कितना अच्छा संस्कार बाटे। उठा, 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 बस गोड़वा ज्यादा ना छुओ। गोड़वा में पायल तो बड़ा मोट पहिने ही, लाओ निकाल ली तो। नहीं, नहीं, रहे दीत है, हैं? अभी हम एक्टिंग करीत बाटे, एक्टिंग, हैं? एक्टिंग में यह कहो यस ना हो, पकड़ जाई हम, चोर चक्का निकल आई, जुरता है, रहे दे, रहे दीत है, दूर रहे दे, दूर। हे दामाद बाबू, जैसे हम सोचे रहे ना, हमार बिटिया वैसे लड़का पसंद करीन अपने लिए, हैं? हम तो बहुत बड़े बड़े रिश्ता देखत रहन, बहुत बड़ा बड़ा खानदान देखत रहन, हैं? लेकिन तू ओसे भी बड़ा निकले, 2 लाख रुपया रोज के जोड़ कमात हो। ई तो लागत है, ई बुढ़िया के दिमाग सटक गवा है। हाँ, कूड़ा कबाड़ में यहाँ इतना कहाँ कमाई है? लेकिन कौनो बात नहीं, ये एक्टिंग करे आन है, एक्टिंग करी तो हमका कौन दिक्कत है? हाँ, अम्मा सही बात बाटे, ये ना 2 लाख रुपया रोज के कमाता है। हाँ, पैसा कौड़ी कौनो कमी नहीं बाटे। अरे और का अम्मा जी, बात ऐसन है ना, पैसा कौड़ी हमरे अतना है, अतना है, अतना है कि अंबानी हमरे घरे काम करे आवत है कब्बो कब्बो। हाँ। अरे भैया, ई का कहत बाटे? हैं? देश के सबसे अमीर आदमी अंबानी तोरे घरे काम करे आवत है? ए कबड़ाऊ, ज्यादा होइगा ज्यादा, अतना ओवर एक्टिंग ना करो, समझो, नहीं तो पैसा ना देबे। अरे, अरे अम्मा, बात ऐसन है ना, अंबानी ऊ वाला अंबानी ना है, एक जने और अंबानी बाटे। हाँ, वह हमरे घरे काम करत है, वो तो देश के बहुत अमीर आदमी है, वह नहीं, दूसर के बात करी था हम। अच्छा, अच्छा, हम समझी। बताओ, अंबानी अतना अमीर आदमी, जो ना ओके करोड़ों का इनकम, एक ही दिन में बाटे अरबों का इनकम, ओ तोरे घरे काम करी है, वह हम सोचन। चलो कौनो बात नहीं बेटवा, कौनो बात नहीं। हे अम्मा, अब तू ही बता, अच्छा लाग कि नहीं हमार लड़का? आय, जैसे हम प्यार करी था हमार बॉयफ्रेंड, नीक लाग कि नहीं? अरे बिटिया, तोहार चॉइस कौनो गलत होइ सकत ही? तोहार चॉइस बहुत अच्छी बाटे, समझ लियो। हाँ, हमका दामाद बाबू पसंद बाटे। हाँ, ठीक है अम्मा, ठीक है। ए, चलो, चलो, आज चलो कमरा में अपने आराम करो, चल के, चलो, चलो। हाँ, हाँ, डार्लिंग, चलो, चलो, तोरे कंधा पे हाथ रख के चली तो है, हैं? चलो, डार्लिंग, चलो। इनका है जुड़ू गाड़ू का बड़ा रोमांस करे का मन कहा थी, कबाड़ी कहूँ का, हैं? हमरे ऊपर हाथ रख के चली है। चलो, तुका हुआँ बताई तो है, चलो तो, हैं? बताओ, हमरे ऊपर हाथ रख के चली है। इनका लागत है सचमुच के हम इनके गर्लफ्रेंड होई। चलो डार्लिंग, चलो, जल्दी चलो, बड़ा मजा आवत है यहाँ एक्टिंग करे में यहाँ। हाँ, आय, एक्टिंग करे में यहाँ बढ़िया कपड़ा मिल गवा, खाए के बढ़िया मिलत ही, और ऊपर से इतना सुंदर हमका मैडम मिल गई हैं, आय, और हमका का चाही? चलो, बहुत अच्छा बाटे। हमार बिटिया जहाँ लड़का पसंद करी है ना, हमका बहुत अच्छा लागत है। अतना अमीर बाटे लड़का, पैसा कौनो कमी नहीं बाटे। हमार बिटिया ना जाई तो खुश रही, खुश, हैं? हियाँ रही तो खुश रही। अतना प्रॉपर्टी हमरे खिया बाटे, रुपया पैसा कौनो कमी नहीं बाटे, हैं? हमार बिटिया जो लड़का हेरिस है ना, एकदम करोड़ में एक है, करोड़ में एक। और का चाहिए हमका? 3 दिन के बाद। अरे दादा रे, बड़ा जोर तबीयत खराब है, जूड़ी लागत है, ठंड लागत है, लागत है बीमार पड़ गए, बीमार। अरे दादा रे, अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, बिटिया हमार कॉलेज पढ़े चली गई ही, का करी? आय, कैसे का करी, समझ नहीं आवत हमका, तबीयत बहुत जोर खराब होइगा। अरे दादा रे। अरे सासू अम्मा के हमरे का होए गवा है? हैं? बड़ा कांपत ही थर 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 थर। लाओ देखी तो, आखिर का हमरे सासू अम्मा हुआ है? हैं? पूछे जाए के चाहिए हमका। ए सासू अम्मा, का होएगा तुमका? का होएगा सासू अम्मा, का होएगा? का बताई दामाद जी, बहुत ज्यादा हमका ना ठंडी लागत ही, ठंडी। हैं? रह रह के ठंडी लागत ही, रह रह के। कबो ठंडी लागत ही, कबो गर्मी लागत ही, कबो पसीना चुअत है, कबो कुछ, कबो कुछ। अंदर से बुखार चढ़त है बच्चा, अंदर से बुखार चढ़त है लागत हमका। तब तो बड़ा दिक्कत बाटे सासू अम्मा जी। आय, हम कही था ना, चलो हमरे साथे चलो, तुमका दवाई ववाई कराई देता है। हाँ, तबीयत खराब होइगा ना तुम्हार, चलो दवाई कराई देता है। हे दामाद जी, आय, कहाँ तुम लेके जाबो दवाई करावे खातिर? हमार बिटिया आई जात वही लागे लेके जात। रहे दो दामाद जी, तू रहे दो, का करे परेशान होबो? अरे सासू अम्मा जी, आय, अब तुम्हरे बिटिया शादी करे का है तो समझ लियो ना, आय, ये में परेशानी वाला कौन बात होइ गई ही? आय, तू हमका अपन दामाद ना समझो, हमका अपन बेटवा समझो, बेटवा। तोर हम रक्षा करबे बेटवा बन के, दामाद बन के नहीं। आय, तुमका चिंता करे कौनो जरूरत नहीं बाटे। अब हम आई गई ही, तोहार दुख के साथी बने, दुख के साथी। कब दुख पड़े तो हम तोहार सहारा ना बनी, तो आखिरकार हमका दामाद भए कौन फायदा? आय, तो हमका दामाद नहीं, बेटवा समझो, बेटवा। अरे दादा रे दादा, आखिरकार भगवान लागत हमार सुन लिहा है, सुन। आय, हम यह सोचत रहे कि हमका दामाद नहीं बेटवा चाहिए, तो वैसे हमका दामाद के रूप में बेटवा मिल गा बाटे। हाय, भगवान का लाख लाख शुक्र बाटे, कतना दिन से हम खोज करत रहन कि हमका एक ठो दामाद मिल जाए बेटवा की तरह। वह जाना मिल गवा बाटे। हमार ना, हमार तो जीवन जौन है धन्य होइगा धन्य। हमरे बिटिया खातिर सबसे अच्छा लड़का यहाँ है, समझ लियो। चलो, चलो सासू अम्मा जी, चलो, हम तुका उठाए के लेके चली है। अब यहाँ एम्बुलेंस उम्बुलेंस कहाँ हेरे जाबे? हैं? चलो, उठाए के लेके चली। चलो, चलो, मोटरसाइकिल पर उठाए के बैठाई है, तब तुका लेके जाइत है। चलो सासू अम्मा जी, चलो। अरे दामाद बाबूजी, हैं? हम तुका कतना परेशान करी थे दामाद बाबूजी, कतना परेशान करी थे। अच्छा चलो, चलो, और का करी, चलो, चलो, ले चलो हमका। बहुत जोर ठंडी लागत थी, बहुत जोर। चलो दामाद बाबू, चलो। हे दामाद बाबू, आज तू ना होते ना तो हमार जान चली जात। हाँ, आज हमरे मुसीबत में है, तू कतना हमार साथ दिहो, कतना हमार तू साथ दिहो। आय, हमार सगे बेटवा हुआ तो अतना साथ हमार ना दियत, जितना साथ तू हमार दे दिहो। ए दामाद बाबू, आय, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। अरे, हमका दमादो कहा थियु, शुक्रिया कहा थियु। देखो, हमका दमाद बोले कौनो जरूरत नहीं बाटे। हमका तू अपन बेटवे कहा, बेटवे। आय, हमका बहुत खुशी मिलत ही। आय, हमारे महतारी आज जिंदा होत ना, तो हम अपने महतारी के ऐसे सेवा करते, लेकिन का करी, बचपने में ही हमरे महतारी गुजर गई ना। अब हमका ना तोहरे अंदर अपन महतारी दिखाई दियत ही, तोहरे अंदर महतारी। हाँ, हम तोहर सेवा बराबर करबे। ए अम्मा, हम तुका अम्मा ही समझी तो समझ लियो। सासू जी आज के बाद ना कहबे। हाँ, हम तोहर सेवा ना मरते दम तक करबे, मरते दम तक। तू हमरे बिटिया के लिए बिल्कुल परफेक्ट दामाद हो, बिल्कुल परफेक्ट हो। हैं? बिल्कुल अच्छा बात है। हैं? हमका बहुत खुशी मिली जो तू हमारा इतना सहारा बने हो। हाय रे दादा रे दादा, ई नदी गाड़ केहन केहन कि हमरे अम्मा से ना दूर रहा कर दूर। हैं? बताओ, हैं? ई कबाड़ी कहूँ के हमरे अम्मा के लगे रहत है, जब देखो, जब देखो। हम तो एका झूठ मूठ के दामाद बनाए के लेके आए ना कि दुई चार दिन रहो, ओकरे बादे गंदा बर्ताव करे ताकि हमार अम्मा तुका धक्के मार के घर से निकाल दिए। लेकिन ई नदी गाड़ा ना लागत है दवाई ववाई करावे ले गए हमरे महतारी के। हाँ, जितना एका दूर पठाई है, ई नदी गाड़ा हमरे अम्मा के करीब आवत है, करीब। हे अम्मा, कहाँ चली गई रहे तू? हे बिट्टी, पढ़ के तू आई गई कॉलेज से नी? ए बिट्टी, का बताई, बड़ा हमार तबीयत खराब हो गई रही, बुखार और का बोलत है जूड़ी, ई कुल हमका पकड़त रही। का तोहार बॉयफ्रेंड ना होते ना, तो हमार तो जाने निकल जात, परनवे निकल जात। कौन पता ठंडी पड़ी रहते ना, हम इधर उधर ऐठी पड़ी रहते। ई तो हमार जो दामाद है, बेटवा के रूप में ही है, ये हमका दवाई कराई है, तब हमार दवाई कराई के बिल्कुल सुरक्षित हो गई ही। हाँ। हे अम्मा, थोड़ा दूर और रुक जाती हूँ। आय, हम आवते तो रहन कॉलेज से पढ़ के, हम तोहार दवाई कराई दिया होते। आय अम्मा, काहे करे इतना जल्दबाजी करे? आय, हम दवाई कराई देते तोहार। अरे बिट्टी, अब हमका तोहार कौनो जरूरत नहीं बाटे। हाँ, हमार दामाद जी आई गए हैं, हमार बेटवा के रूप में ही है, और हमका कुछ ना चाहिए। तू भले अपन कॉलेज वॉलेज में पढ़ा करो, कौनो दिक्कत नहीं बाटे। हमार दामाद बाबू हमार पूरा सेवा करत है, जब से आए हैं तब से हम देखित है, कौनो चीज में कमी नहीं छोड़ते सेवा में ही, पूरा हमार सेवा करत है। हे अम्मा, अब ज्यादा हियाँ बात ना करो। चलो, तुका अपने खटिया पर लेटाई दीत है और रजाई उजाई ओढ़ाई दीत है और दवाई टाइम से ले लिहू। जौन जौन डॉक्टर दवाई दिहा है ना, ओकर टाइम से खायू, ना खाबू तो बीमार फिर से पड़ जाबू। हाँ। हाँ, हाँ, चलो, चलो, चलो दामाद जी, चलो। हाय रे दादा रे दादा, ई नदी गाड़ा ना हमरे महतारी के पीछे पड़ गए, पीछे। आय, ई कबाड़ी कहूँ के। जतना हम चाहित हमरे महतारी दूर होइ जाए, ओतना ई नदी गाड़ा हमरे महतारी करीब आवत आवत है। अब का करी, एका कैसे घर से भगवाई, कैसे घर से भगवाई? चलो अम्मा, चलो, चलो अम्मा, चलो। आय, तुका दवाई जौन है, पियाई देता है और खटिया पर लाई देता है, सो जाए के, आराम करो चले जाए के। हाँ। ए बेटउआ, जब हम आराम करे लागे, तो खाना वाना के बनाई? अरे, काहे तुम चिंता करत हो? आय, तोहार दामाद जब तक बाटे तुम्हरे सामने, तुका चिंता करे कौनो जरूरत नहीं बाटे। हम बनइबे खाना, हम तोहार सेवा करबे, हम सेवा करब हम। हाय रे दादा रे दादा, ई का मने? आय, ई तो बिल्कुल हमरे अम्मा के पीछे पड़ गवा बाटे। अब का करी, अब का करी, समझ नहीं आवत है। आय, हम तो अपने पैर पर खुदे कुल्हाड़ी मार ली है। ये बाबू बहिनी हमरे अभी स्टोरी खतम नहीं भवा है। हाँ, एकर आगे का होत है, का नहीं होत है, और हम कैसे चाल चलित है, हाँ, देखा ना भुलाए, पार्ट 2 बहुत इंटरेस्टिंग स्टोरी है। हाँ, जरूर देखे, जरूर, ठीक है। हाँ, अभी स्टोरी पूरा खतम नहीं भवा है, का करित है, का नहीं करित है उनके बिटिया के साथ है। हाँ, देखा जाए आप लोग भैया बाबू बहिनी हमरे, ठीक है, पार्ट 2 अगला भाग। देखो, अगर आप लोगों का स्टोरी अच्छा लगा हुआ है, दीपक कार्टून चैनल का यहाँ लाइक, सब्सक्राइब और शेयर करो नाते रिश्तेदार में यहाँ। ठीक है बहिनी भैया बाबू हमरे, आप लोग सब्सक्राइब कर दिया करो जे चैनल पर नया हो, और दीपक कार्टून चैनल को सपोर्ट करो, सपोर्ट आप लोग बहिनी भैया हमरे।